जीजी, आ टराली भर भर कहिया से मछरी चालू कइ दिहू बेचे का? कतरा काटो नुआ, तोहरे सब त पंचौरा का दुकान भई गए हो। जब देखो तब पंचायत करे के सूझा रहत है, जब देखो तब पंचायत करे सूझा रहत है। और कौनो काम धाम नाई बाटे? का करबू जान के कि काहे खोल लिहन, कौने नाते खोल लिहन? लिए खोए तो बताओ साफ साफ, ना हम आगे लइके चली, अपना आगे टराली लइके बढ़ी। बताओ, लेबू कि नाई? का खाए के निकरे रहू सुबेरवा बड़की जिज्जी कि इतना गुस्सात ही दादा? तोहार मांस खाए के निकरी रहन गुगुट्टा रहो। ये बड़की अम्मा, कब से देखत हई तुहे बड़के बापा के गुस्सा कुल अपने गाहक पे उतारत ही। ऐसा गुस्सा करबू ना तो पूरा तोहार टकटरा जौन बाटे ना मछरिया वाला 50 रुपया के भाव में कुल बिकाई। वैसे त कलुआ सही कहत बाटे, घर के मियाँ बीवी के झगड़ा हम बहरे उतारब त हमारे नुकसान बाटे। त ऐसे कुछ करी कि हमार मछरिया कुल बिकाए जाए, प्यार से सबसे बात करी, चाहे केउ चाहे जौन बोले। हमें का करे के बाटे, हमार काम बनता, भाड़ में जाए जनता। अच्छा बड़की जीजी, तब बताओ कै रुपया किलो मछरिया देत हिउ? बताओ दादा, हमरी सबके गलती बाटे, खुद में खुद काढ़ दियन, तोरे गुस्सा आई गए। जाने के चाही, हमन के समझे के चाही कि उल्टा खोपड़ी कहे तू। फिर बोलिस घुघुटहिया, कंट्रोल बड़की जीजी, कंट्रोल, गुस्सा ना करो, ना करो गुस्सा। पूछत बाटी का भाव ताव दियत बा, बताए दी हमार परवड़ी त दियब, नाई परवड़ी त नाई दियब, लेकिन गुस्सा नाई, गुस्सा नाई बड़की जीजी। अब हमार बड़की जीजी, का दुहरियन देख देख के कैसे बतुआत बाटू? अरे दखिनहा भाव पूछत ही, बताओ, हमरे सबके परवड़ी त लियब, नाई परवड़ी त नाई लियब, बताओ कैसे काव दियत ही जीजी? ये ले ले, ले ले, दखिनहा ललका दोनों जनी ले लियो, मोल भाव काव करत बाटू? ताजा मछरी बाटे 200 रुपया किलो, और 4 दिन का मछरी बाटे 100 रुपया किलो, और तनी बर्फावा मछरी बा, उ 50 रुपया किलो। वैसे घुला सड़ा मछरी नाई लाए हू जीजी, जौन 50 के नीचे हुए। तोरे गन्हौरी का, वैसे सड़ा घुला मछरी खाबे रे। अरे बर्फावा तक ठीक बाटे रे दखिनैया, वैसे सड़ा घुला मछरी नाई खाए के चाही, बीमारी होत है। बेचबो नाई करतन हो ललका दखिनहा, नाम खराब होई कि बड़की जीजी सड़ा घुला मछरी बेचत ही। जौन रहत है ना, हम साफे मुंह पे बोल के बेचित है, सड़ा घुला हम मछरी नाई बेचतन, जानियो। लियो बा तो लई लियो, नाई तो हटो दादा, तोहरे लोग बहुत टाइम पास की हमार। अब तक दो चार टोला हम घूम आए होतन, आधा टाली हमार बिकाई गया होत। ए जीजी, तब तजका मछरिया दे नाई देती 100 रुपया किलो, 100 रुपया किलो दिया तो 4 किलो लई लेई। बड़की जीजी, 100 रुपया लगाई लो तो हमहू का दे दो 3 किलो। ए माई लोग, ऐसे बोलत ही जैसे तारे लोग का बापा मछरिया तालाब में पाले रहिन। 2-2, 3-3 किलो आटा के लुआवा बनाए बनाए दोनों टाइम ले जाए खियावत रहन, रखावत रहन, जियायन बड़ा किहन, तब आज निकरुआयन मनई लगाई के बेचत हई, दुआरी पर लाए तक दियत हई, और तोरे सबके 100 रुपया किलो चाही। अब जाबू बाजारे में 500 रुपया किलो दे के चली आइबू, और घर तक आए बाटे तो 100 रुपया किलो चाही। बड़ी होशियार नहीं हो। या जीजी, तब गांव मोहल्ला का हुई, साथी चपाटी तहार, दुखे दुखासे में काम आवा जात है, साग सब्जी हमरे खेते में होत है, वैसे उठाए के दे दीत है, तो तू 100 रुपया किलो मछरी नहीं लगाई के हमन का दे सकती हो? ए दखिनहा, घर के बात घर तक रखो, घर में चाहे जौन आओ हमरे खाई लियो पी लियो, लेकिन रोजी रोजगार में कहो कि हम एक पैसा कम लगाई देई, घाटा सही, तो ई हमसे ना हुई, जानू कि नहीं? बहुत महंगा, बहुत महंगा मछरी पड़ा बाटे। और ये काटा नहीं पैबू, खाबू ना हमरे तालाब के मछरी, तो हमेशा हमरे ही तालाब के मछरी हेरबू और कहूँ का मन ना बैठी। जीजी ठीक बा, जाए दे, ना तहार वाली ना हमार वाली, 150 रुपया किलो लगाई लो, ऐसे ज्यादा अब नाई दिया भाई। हाँ, 150 रुपया किलो लगाई लो, लाओ 3 किलो तौलाओ। तोरे भतरा काटिन के, चलो ठीक बाटे, बोनी के टाइम बा, ज्यादा चिक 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 नाई करे के बा। लाओ, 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 झोरा वाला लाए है, जमा दिया तौल के, मुड़ो पे ले जाबू का? हाँ जीजी, टोकरी तो नाई लाए है, धरे हो तो टोकरियो दे दियो। लाओ, मछरिया मारे तो जाते होबू तो टोकरियो तो होई तोरे लगा, वही में दे दियो हमरे सबका, हमें 4 किलो दियो जीजी। अरे हलवाइयन का बिटिया वे भतरा काटिन, ई का अनर्थ किया है तमने दोनों मिला, हैं? अरे कब से गुरमुख होई गए है रे हम, तमने भुलाई गए है, हैं? मछरी लियो एक एक टोकरी भतरा काटो लोग। अब बताई थे, रुकी जा, रुकी जा, डंडवा ले आई। अरे बूढ़ा, तब तोहरे खातिर अलग से बनाई के साफे परचे निकाल देब, तो का हम चिल्लात बाटी वतना? मने हमरे सबका मन नाई बा का खाए का? तू गुरमुख भय है, हमरे सब नाई भय है, तब बोला ना बूढ़ा, हाँ। बूढ़ा, ए देखत ही खाए बिना शरीर टूट जात बाटे। अब काम दुनिया भर का, ई लगवे से हमरे सबका गुरमुख बनाए दिए। मने गोस मछरी ना खाई तो दिया कैसे बनी, बताओ ई बताओ। वो दल भत्ता खाए खाए के खाली हमरे सबके जियबू, हमरे सब कुल नहीं खा पाई, हमरे सब खा। तू नहीं खाए बाटे ना खा, तोरे खातिर अलग से साफ बन जाई, चिल्लाओ ना। लड़के लड़के तरस जात है ना, कलुआ हमार टूटी जात बाटे, खाए बिना करिया होन जात बाटे, दुबराई का। हाँ, ऐसे हमार कलुआ भय रहा, एकदम लाल गुलाल टमाटर ऐसे हमार बच्चा भय रही। तोरे नाते बुढ़ंचा हमर उ सब टूट जाइत है, हमरे सबके मर्दे टूट जात है, हमार लड़के भी टूट जातिन खाए बदे। जाते नाई हमरे सब बाजारे खरीदे, बड़की जीजी लेके आई गई, मोल भाव कई के दे दीन सस्ते में तो खरीद लिहन, नहीं तो कहाँ 500-600 रुपया किलो मछरी खाए के बदा हुआ था। दाल तो 200-400 रुपया किलो खरीदे नाहीं मिलत बा, मछरी खवइहैं। हाँ मोटका दुलहिन, तुहे यह गलियवा हमरे मिला रहा, हैं? हमरे घर मिला रहा, चली गई टट्टा पूरा घुसाई दी हमरे दुआरवा पे, हैं? अब पूरा घर हमार अपवित्र होई गए। के लिपी गाय के गोबर से? तू लिपिबू कि तोर बूढ़ा? का भा गुस्सात बाटी, मने तोहरे घर में थोड़ी ना बूढ़ा हम घुसाई दिया ही, बाहर में तो बाटे। आ ई तहार दादा का थोड़ी ना हुए रोडवा, सबका हुए, चाहे हम मछरी के टट्टन लेके आए, चाहे मटन का टट्टन लेके आए, चाहे मुर्गा का लेके आई, गोबर से लीपे बा तू लीपो ही बैठ के। तब्बे नाहीं पटत है, इसे जबनिया तो बुढ़िया से चलावत ही, मोटकना भैंसी अलगे बिलगे होई गई, खाए के नाहीं आवत बाटे, मछरी बेचत बाटिउ। बोला, बोला अपने बूढ़ा का, बूढ़ा बोला, तोरे बूढ़ा से आज गोबर लिपवाइब हम, तार जौन मनबढ़ी बा ना कुल निकाल लेबै। चली आई हमरे घरे उठाई के मछरी के टोकरी और टाली टट्टा लेके, अब उल्टी दिया, नहीं तो फोन करके अपने बूढ़ा के बुलाओ। का हो खुरपा के अम्मा, का हमें मोहानी, हमें बोलावे जरूरत तो नहीं पड़ा, हम खुदे आइ गए। का मोहानी बताओ, का? मोहानी है, चलो सास पतोह मिलके हमार पूरा दुआरा गोबर से लीपो, गाय के गोबर से लीपो। देखो तार मोटकना पतोहियो जौन है, हमार पूरा दुआरा अपवित्र कइ दिए हैं। हमें जनबे करत ही हूँ कि हम गुरमुख होई गए है, मछरी हमरे घर के दुआरे तक कहूँ नहीं आवत जात, गोस मछरी, और ये पूरा टलिए घुसाई दिए हैं। तो बताओ अब का करी? अरे खुरपा के माई, भुलाई गई उ दिने, हैं? जब मछरिया जात रही मारे, मार के जैसे मिलत रहा जलिया मिसी तैसे निकाल के खा लेत रही करर करर मुरैयन खान, कच्चे। आज बड़ी पंडित बनी बाटी, गोबर से लिपइहैं, गुरमुख बनी बाटी, भतरा काटो दुई चुरकहिया, वही लीपो और लिपाओ, हमहू हमार सास पतोह जाइत है मछरी बेचाए। अब खात रहन तब खात रहन, लेकिन अब नाई खाइत है। बूढ़ पुरनिया होई गई, राम राम भजे के, तब मछरी गोस बेचत बाटी। पतोहिया, पतोहिया, बुढ़ियो लपटियान बाटी, बुढ़ियो। अरे तोरे जैसे सास मिली है ना, तो हर घर के पतोह बिगड़िहैं। अरे खान खुरपा के अम्मा 16 ठो लड़के नाई बियान है कि जौन कमा कमाई पतिये लाई के दियत है, हमरे यक्का औलाद है। तो हमरे तीनों मिलके करत है, खात है, केहू द्वारे भीख तो नाई मांगत है ना। और रही गए गोबर लिपावे के, दू दू पतोह है, तू है लिपाओ, रोड हुआ ई चलता फिरता, केहू के रोक नाई लेबू, चाहे जे जौन लेके जाए आवे। आ बूढ़न चाव, न तोहार गुलाम होई, न तोहरे दादा के, न तोहरे पतोहियन के नौकरानी। वही करो और धरो और हटो, हटो आगे से, नहीं पर चढ़ाई दे तोहरे पतोह, सास पतोह के। हटो आगे से। ए मोटका दुलहिन, पतोहिया अनहन के लिहे हैं भर भर टोकरी मछरिया, पैसा लिहू कि नाई लिहू? ए सासू अम्मा, एक टाइम खाए के भुलाई जब, लेकिन आपन पैसा नहीं भुलाब हम केहू का। हम लिहन पैसा वैसा कुल लिहन, आ चलो बैठो पिछवा तू मछरिया के ऊपर और लेके चलो, चिल्लाओ तू, "मछरी ले लो, मछरी ले लो।" हम चली थे, ट्रैक्टर चलाई थे। एक हमार पतोहिया बैठी त मछरिया ऊपर, आ ते चला आराम से चला, पुरुब टोलो करियन चला। हो ललका दखिनहा, की और लेबू 2-4 किलो? हटो नहीं तो चढ़ाई देब ट्रैक्टरवा। बस तोरे बूढ़ा का गुस्सा ना तोरे दुनो जन के ऊपर उतारब।